मैडम, जरा दूध रखा हुआ है, उसे रुई से बच्चे को पिलाते रहना, ठीक है ना? ठीक है डॉक्टर साहब। दाई कहाँ गई? दाई घर पे चली गई, थोड़ा घर से अर्जेंट फोन आ गया था, वो चली गई। जो उनका नेकचार है वो मुझे दे देना, मैं उनको दे दूंगा। ठीक है डॉक्टर साहब, नेकचार बिना नाई बिगड़ी। जिए जागे हो, चुम्मा लिए हो, मोरे ढुलमुन के ललना। अरे भाई छोटू, जिलेबी हमें नहीं खिलाओगे क्या? हाँ डॉक्टर साहब, तोहरीन के लिए तो लाए इतना कुल जिलेबिया। अच्छी बात है भाई, अच्छी बात है, लेकिन भाई हमें शुगर है, हम जिलेबी नहीं खाते हैं। जो नेकचार होता है वो मुझे दिला देना, ठीक है? मैं जा रहा हूँ। ना रोवा भैया, ना रोवा बाबू, ना रोवा हमार पुतनुआ। हे बुआ, बाबू केकरे मेर है रे? अपने बप्पा मेर है रे, कलुटवा तोरे नियत कहूँ है, दहिजरा पुताऊ नहीं ते। तोरे घत कलुटन रही का? कहूँ तो करिया है, कहूँ हम इधर करिया, हम पाउडर लगाए थे, हम क्रीम लगाए, हम गोरहर हो जाब। कलुटऊ दहिजरा पुताऊ नहीं ते हमरे हिन लगबो तू। अभी बच्चा है, छोटा बच्चा है, ऐसा नहीं बोलते हैं। अरे डॉक्टर साहब, ई छोटा बच्चा नाई है, ई दहिजरा क पूत बहुत खतरनाक है। हाँ, हाँ, हम बहुत खतरनाक हैं। अच्छा भौजी, और अम्मा कहाँ गईं रे कलुआ? वही है बाहर में, बुलाए कहाँ हम? आवत ही। अम्मा, भौजी के दुनो जनी का गोड़ धरी थन। खुश रहो, खुश रहो, जुगो छल्ला बहिनी, तहार पुतवा निके निके बाढ़े पौड़े, भगवान जैसे दिया वैसे निके निके बढ़ावे, अच्छा से रखे, जिया जगावे। खुश रहो, खुश रहो हमार बहिनी, तू निके निके बाढ़े पौड़े, जैसे भगवान दिया वैसे दुनिया में रहे, भगवान जिया जगावे और काव चाहे। अब तो कम से कम तहार इज्जतिया होई घर में ना दादा। हाँ माँ जी, हम भी यहाँ खड़े हैं, जो हमारा और दाई का नेग होता है वो हमें दे दीजिए। ई काहे भैया, दाई सन के तू नेगवा दे दे का? नहीं नहीं माँ जी, वो दाई का फोन आ गया था अर्जेंट कहीं घर से, कोई अर्जेंट काम आ गया था, तो हमसे बोल के गई हैं कि नेग ले लेना, फिर मुझे दे देना। नाई रे बड़की अम्मा, डॉक्टरवा दिया ना, नहीं तो दाई सन के नेगवा ले लिया, धाई लिया अपने डॉक्टरवा। नहीं बेटा, ऐसा बात नहीं है, हम दे देंगे दाई को। बड़की भौजी, तनी फोनमा लगा के वनहू बताई दियो। हाँ, हाँ, जुगु छल्ला बहिनी। हाँ, हाँ, दादा, खुशी के बात है, काहे नहीं फोनमा लागी, बताई दे वनहू के, खुशी का माहौल आवे, वनहू नेगवा उगवा दिए हुए। हाँ, मटका बहिनी, भगवान हमरे जुगु छल्ला बहिनी के सुन लिहिन, यहू से तो हमरे बिटियावा के घरा में इज्जतिया हुई, मुँह में चंदन तो लाग गा हमार बहिनी। दोस्तों, वीडियो यहीं तक। वीडियो पसंद कीजिए, लाइक कीजिए, शेयर कीजिए, सब्सक्राइब कीजिए। हाँ, कमेंट करना मत भूलिए और देखते रहिए कोमल कार्टून चैनल। धन्यवाद दोस्तों। लेकिन हाँ, मत भूलिएगा, अगले दिन आपको अगला पार्ट भी मिलेगा।